और पतोहिया, का करते है? कुछ ना, ऐसे बैठे ही। जा कुछ लियाओ, खावा जाए। का लेके आई, अबे खाना खाओ हो? नाहीं, हम खाना नाहीं खाए हैं, वो समय मेरे भूख नाहीं लगी रही, अबहीं बहुत तेज भूख लगी बा। मन कहत चाट पानी पूरी खाए के। चाट पानी पूरी खाए के मन कहत बा, का बात है? बस ऐसे तबीयत खराब बा ना हमार, मन कहत है चाट पानी पूरी खाई ले, थोड़ा तबीयत में अच्छा लागत है। अच्छा, अब ई बात है, पहले आओ खटिया बैठा, तब बताई। पहले हम जाते खाना ले आवे, फिर डॉक्टर बुलाई थे, दिखाई देई थी तोहार तबीयत का बात है, का नहीं, है ना, इतना दिन से आराम नहीं होत बाटे। नहीं रे पतोहिया, जिन बुलाओ डॉक्टर वॉक्टर, हम ठीक हो जाब, बस तनी पानी पूरी खाए मन कहत बाटे, वही मंगाए दे तो खाई ले, तनी के भूख लाग रही। नहीं अम्मा, हम पहले खाना खाई ले, हम डॉक्टर बुलावत है, तब देख चेक कराए देना है तो बहुत दिक्कत हो जाए, बहुत बुखार उखार चढ़ जाए, आराम ना मिले जल्दी। खाना खाई ले, हम बुलावत है, फिर दिखाई देते डॉक्टर के अच्छे से। अरे, ई पतोहिया मनती नहीं है, लागत बा हमार पोलिया खुलिन जाए, फिर डॉक्टर बुलाए ले तो। जाने पतोहिया, डॉक्टर जिन बुलाओ, हम भले ही, हमका सिर्फ पानी पूरी मंगाए दे, नहीं तो ले आओ खाना वही खाई ले, डॉक्टर के जिन बुलाओ, परेशान जिन हो ज्यादा। अम्मा, अबे कहत रहो तबीयत खराब बाटे, अबे कहत है नहीं ठीक है, का बात बाटे, कोनो दिक्कत हो बतावा हमका। नहीं पतोहिया, कोनो दिक्कत नहीं बाटे, बस ऐसे थोड़ा सर्दी बुखार हो गया रहा, थोड़ा उल्टी पुल्टी होत रही। अम्मा, अभी तोका आराम नहीं बाटे, हम डॉक्टर बुलाए देते ही, चेक कर ले, फिर ओकरे बाद तू दवाई ले ले, ठीक बा? यहीं बैठे रहा, हम जाते डॉक्टर बुलाई लेके आवत है। अरे बाबा, ये तो पतोहिया गई बाटे, अब तो हमका लागत है लपेटे, अब हमार पोल खुलिन जाए, बतावा, का बताई अब हम। डॉक्टर साहब, तनिक इनका देखा, इनका का भा बाटे, बड़ा 2 दिन से खाना वाना नहीं खावत बा, इनसे पानी पूरी मांगत हइन और इनके नींद नहीं आवत बा, उल्टी होत बाटे। अच्छा, ई बात बाटे, रुका भाई, हम चेक कइ ली, बताई। इनका तो कुछ भा नाहीं बाटे, बुखार उखार। अच्छा, तू बतावा, का भा बाटे तोहरे? बुखार तो नाहीं बाटे तोहरे? शरीर ठंडी लागत है। अरे डॉक्टर साहब, कुछ नाहीं भा बाटे, ऐसे थोड़ा तीखा खाए के मन कहत रहा, थोड़ा उल्टी उल्टी हो जात है बिचो बिचो गर्मिया से। अच्छा, अब समझ में आए तोरे का भा बाटे। कुछ नाहीं, तोरे कुछ बुखार उखार नाहीं बा, तू हव प्रेग्नेंट। तोरे बा लड़किया। अरे अम्मा, ये का बात है? डॉक्टर साहब का कहत है? तू प्रेग्नेंट हो, तोरे लड़किया बाटे? बतावा, तू हमका बताओ ना, ये उम्र में तू का करती है ये सब? बतावा, हमरे 6 महीने बाटे, तू वही मुआवती है। चुप रहो पतोहिया, डॉक्टर साहब झूठ बोलत है, इनका का मालूम? मेरे बुखार बाटे, तबीयत खराब है कि? अरे सुना, हम झूठ नाहीं बोलत ही, समझो, हम सही कहत है, तोरे पेटे में बा लड़किया है, तू सही सही बताई दे। अम्मा, सही से बताओ, का बात है, बताओ, सही बात है, डॉक्टर साहब सही कहत है, सही बताओ हमका एकदम। हाँ रे पतोहिया, का बताई अब, तोरे नैन पापा माने नहीं, सब गड़बड़ कई देहन। अब का करी बतावा, अब होई गया तो होई गया। हम सोचत रहे छुपाई ले तोसे सबे से, ना सुनबत का कहा जात जावे, ये बिना नहीं बताए। अरे मोरे दादा, ई का कहि दहु अम्मा तू, या उम्र में जे सुने का कहे। ता हमरे त 6 महीना के रहबे बा, तू मारू हिम गड़बड़ाए दो। अच्छा सुना, तोहार सब एक मैटर सॉल्व होई गए, हमार फीस ले जाओ, हम चली, फिर आगे तोका सब एक जोन करे कोई करत जा, जा। डॉक्टर साहब, तू चला अपने डॉक्टर में, आवा, हम आउब तो तोका पैसा देबे। ठीक बा, हम जाते हैं, ध्यान से याद रखो, 300 रुपया दे दो हमार फीस, ठीक बा? हाँ, चला डॉक्टर साहब, हम आवत हैं शाम तक तोका पैसा दे, पहले इनका बताई दिए हम। बड़के पतोहिया, ते केहू बताए होता है जिन, ठीक बा? नहीं अम्मा, हम जल्दी बतावे, छोटकी बतावे। का करे, घर के बाहर हटे, बतावे पड़बे करे। ए छोटकी, यहाँ आओ, छोटकी। का का बा दीदी, काहे बिना बुलावे इतना चिल्लाती है? आवा नई खबर सुना, देखा तोरे अम्मा का कर दें। ए बूढ़ा? हाँ, नहीं बूढ़ा देखा, बुढ़ाई जाए प्रेग्नेंट ही है, बतावा इनके पेटे में लड़किया बाटे। अरे दीदी, का कहा दिया? बतिया सही भई? ए बाबा, सही बाटे बतिया भाई, डॉक्टर आई बताई गवा हा। तबे ये पानी पूरी मांगत रहे, चाट मांगत रहे, तभी ना समझे नहीं पावत रहे हम। अब बतावा, हम तोका संभारब, केनका संभारब? हम दोनों जने के ना संभार पाउब। इनका बतावा, इनका का कहा है, का कहे गाँव देश? अरे गाँव देश का कहे, दृष्टि जैसे भा बाटे, क्योर हो जात, का दिक्कत बाटे? तोका सब ज्यादा परेशानी होत बाटे। परेशानी ना होए तो ये उम्र में होवत है, हमार सब एक समय आए, तोहार समय बाटे। चलो ठीक बा दीदी, अच्छी बात बाटे, तो दुई जने दुई खुशखबरी मिली बाटे। चलते हैं अपन इनके बेटौनो कॉल के बतावत है, अब हम उनका जाई फोन करी तो बताई, उन्हों बुलाई ले। चलो अम्मा, हम चलते हैं, तू आराम करा, तो आराम के बहुत जरूरत बाटे। अब का करी बतावा, दोनों पतोहिए तो पता चल गई, अब बेटौनो को पता चल जाए। चलते हैं अब आराम करे, देखा जाए जौन होए।